जोर से पिरात बाय। अरे मम्मी, दौड़ो हाली बपई, मर जाब दादा, आहि रे मम्मी। का भे रे छोटकी, काहे इतना चिल्लात है? अरे मम्मी, पेटवा बहुत पिरात बा, जान परत है परनवा निकर जाए। आहि रे मम्मी, कुछ करो मम्मी, नाई मर जाब। रतिये में तुहसे कहे रहन बच्चा कि तनका संभार के खाओ पियो, नाई नुकसान कइ दे। एक तो वैसे दुई जीव से है, ऊपर से एह मेर के पेटे पीरा दादा, का करी भगवान, कुछ सुझाते नहीं बाय। ए मम्मी, जल्दी कुछ करो, नाई मर जाब। रहि जा दुल्हनिया, रहि जा, एह मेर जीव छोट नाई करे के चाही बच्चा, गैस वैस बन गए हुए, और कोनो घबराए वाली बात नाई है। तनका गान्ही वान्ही मल दीथे पेटवा में, ठिकाए जाए, सानित रहो। उर्दे बरिया खाए रही हूँ राती में, उर्द सुर्द बादी हुआ थे, नुकसान कइ दिए थे, गैस बन गए हुए। रहि जा, अब गन्हिया मल दीथे, तनकी घरी में ठिकाए जाए। हले लियो जीजी, हले लियो, गन्हिया लेहे आयन। तनका वही अंगुरिया में बोर के मल दियो ना हुआ, थोरे मुँह में डार दियो, हाली फायदा करे। अरे मम्मी, गान्ही वान्ही ना फायदा करे, ऐस लागत बा जैसे पेटवा में कुछ रियंगत हुए। अरे बपई, मरेन मम्मी, मरेन। अरे बहिनी, अबही सुगते दुइयो महीना नाई भए, आजे से का तोहरे पेटवा में रियंगे लाग? हे जीजी, तुहू कानी काव घबराई जात ही। अरे पहिल पहिले उठी के धारा हुआ, उतना जान ना पावत हुइहैं दुलहिन। तनका यही घरा भरे मइहाँ चले फिरे, अब्बे ठिकाई जाए। अपनो कहत ही, हमहू कहित है कि खाना पीना खाए के बाद तनका चल फिर लीन करो, लेकिन नाई, उहे मोबाइल हाथे में लइके ओली जइहैं। पेटे मन्नो ऐसे परा रहि जात है, तब का हुए? नाई, नाई, यही घर ही मइहाँ तू सब डॉक्टराइन बन के मारी डारो हमरे मेहररुआ का। पेट पिरात बा, गान्ही चटाए ठीक होइ जइहैं। कहाँ मरा रहे भगवती काटू नहीं के, लइ जा, लइ जा, बचाइ लियो अपन मेहररुआ। हमरे सब तो दुश्मन लागे हैं तोहरे मेहररुआ के। अरे डॉक्टराइन ना होई, लेकिन कौनो कौनो चीज के एक्सपीरियंस होत है, जौन मेर के बूढ़ा करत रही वैसे हमरे सब बताइत बा, जुरते के हॉस्पिटल लइके नाई भागे लागत। अरे मोरी माई रे, अरे मम्मी तोहरे सब बात कही बाद में करी, पहले जौन करे क होए करो, नाई हम मरी जाब। लइ जा भैया, लइ जा, एका अस्पताल लइ जा, एहो का आदत होई गए है, जब तक महीना में चार दाई अस्पताल नहीं चली जात तब तक एकरे कली नहीं होत है। लइ जा भैया, हाली, नहीं कौनो बात होई जाए तो सब हमही कहिया ताना मेहना मारे। अच्छा लाओ मम्मी, पैसवा दे दियो, लेहे जाई। पैसवा वही राशन कार्डवा में यहाँ लुकवाए के धरे हैं, 2000 है, लइ जाओ। और जौन लागे फोन करके बताइ दियो, केहू खाते भेजवाए दियब। चलो ठीक है मम्मी, लइ जाइत है, जस हाल खबर होए तस बताइब। अरे मोरी माई रे माई, अरे दादा रे, अरे मम्मी मरी जाबे ददई। लइ जा भैया, ठिकाने से ठेकाए के लेहे जाओ, तनका धीरे धीरे मोटरसाइकिलिया चलायो, कहूँ हच्ची हच्चा न लागे पावे। हाँ हाँ मम्मी, तो चिंता ना कर, हम एकदम आराम से लइ जाब। अच्छा हे जीजी, हमहू चली थे तनका घास काट लाई, दुइ दिन से भैंसिया हरियर चारा नाई पाए हैं। हाँ हाँ जा बहिनी, हमार तो जीव नहीं के दहरन मइहाँ लाग रहे जब तक कोनो हाल खबर न मिल जाए। तेज देब हीरा मोती औरो रे गहनवा, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजब रे छोटी बहिनी, सजनवा कैसे तेजब रे छोटी बहिनी। कहो जीजी, पतिया बटोर के का करबू? ले आए होती माचिस, फूंक दियो, आपन बरी जाए। का करे बहारे बटोरे मइहाँ लपटियान हो? ए बहिनी, लेहे जा बटोर के धई दी, अब सझो कौरा बरी जाए। अब की हमरे भूसी भूसा नाई है कि धई दी सुलुक जावा करे। जा हमार जीजी, अउती हमरे घरा से भूसी लेहे जाओ, अबहीं हलिये धान कुटाएन है, भूसिया उठाए लाए हैं। आओ कहियो एक आध बोरा उठाए ले जाओ। चौरा कुटाए हो नौका तो तनका वही में से 10-12 किलो हमहू कहिया दे देतियो। सकठिया आवत बा, नवा चौरे के काम है, हम तो अबहीं कुटैबे न किहन, पुरान धरा रहा उहे चलत बा। लइ जाओ जीजी, जेतना मन कहे लेहे जाओ। बूढ़ा हमरे तोहरे हियाँ से एक बोरा चाउर लिहो रही, वही मइहाँ पटि जाए। हे बहिनी, तनका चुपाई मार लियो, हमरे बेटउआ के फोन आवत बा, देखी का भय, दुल्हनिया हमार अस्पताल गए रही। हाँ हाँ जीजी, बतुआई लियो, बतुआई लियो। हेलो, हाँ भैया, का कहिस डॉक्टरवा? हे माई, सोनोग्राफी किहिस है, बताइस है कि पथरी भय है, तब्बे इतना पिरात रहा। तब हमार बच्चा अब का होए, पेटवा मइहाँ लड़को है दुल्हनिया के, कैसे का होए? हे माई, कहे है पहले डिलीवरी होइ जाए, ओकरे बाद यहू के ऑपरेशनवा करावे के परे, बड़ा होइ गए है, बिना ऑपरेशन के ना ठिकाई। कहत रहन भैया, कहत रहन कि अच्छे से दाल चाउर बीन के तब बनावा करो, लेकिन बिना बीना पछोरे अपन धोए धाए के डार दियत रही है, माटी कूटी पाथर कुल खात रही, होई गए पथरी, लेके भोगे। अच्छा ठीक है रे माई, लइके आई थे, कहन लाओ जनाए दी, नाई परेशान होबू। नीक किहो बेटवा, हमार जियरा लाग रहा वही मइहाँ। चलो आओ, तब तक भरे मइहाँ हम खटिया बिस्तरा बिछाए दी थे, आवे वल्ले। वैसे बहुत करतबी रही, अब तो और ठिकान। का बताई बहिनी, एक चीज ठिकात नाई कि दूसर हुए फिट होइ जात है। हमरे जीव के नोचौन मचा है। का भय जीजी, केकरे पथरी भय है? अरे बहिनी, हमरे छोटकी पतोहिया के पथरी होइ गए है, पेटवा में गदहरो है, एही मइहाँ पथरियो होइ गए। समझिए मइहाँ नाई आवत बा, कैसे कुल पार होए। अरे जाओ जीजी, तुहू कानी का इतना सोचत है? ले आओ नेबुआ, दिना भरे मइहाँ 10-12 गिलास नेबुआ पानी गरमाए गरमाए दीन करो, पिया करें दुलहिन। देखो कैसे अपने गली जात है। हमरे भय रहा है, घरहिन ठिकवाए लिहन, कहूँ एक टिकिया दवाई करावे नाई गए रहन। बतिया तोहार सही है, लेकिन ठंडी महीना नेबुआ पानी पियाए दे, अब खांसी खुर्रा आवे लागे, कुल देखे के परत है। अब जस डॉक्टर कहे है, वही हिसाब से अपन देखी सुन जाए। हे जीजी हे, ले आई थे पत्थर चट्टा, उहे पीस पीस पियावा करो। पथरी मइहाँ एकदम रामबाण इलाज है, बहुत फायदा करत है। का है जीजी कि आजकल के गेदहरवे खरखदुरवा दवाई कीने नाई चाहते, उन्हीं डॉक्टर के भरोसे बैठा रहत है। अच्छा हे बहिनी, चली थे, तुहू जाओ अपने घर का, लायू पत्थर चट्टवा दे जायू। हमहू सुने हैं कि बड़ा फायदा करत है, बूढ़ा हमरे दुआरो पे लगाए रही एक पेड़, पता नहीं केकरे आँखी मइहाँ गड़त रहा, उखाड़ के फेंक दीस। ठीक है हमार जिज्जी, जाइत है, कौनो काम होए तो बतायू, हम जुरते हाजिर हुअब। थंकू बहिनी, तू एतना कहि दिहू उहै बहुत है। हाँ बहिनी, ऐसे नीक के ओढ़ बेढ़ के वल्ली रहा, ठंडी महीना है, नाहीं ठंडियो लागी जाए। अब कैसे दुलहिन, पेटवा पिरात बाय कि नाहीं? हे मम्मी, अबहीं दवइया खाए हैं, तनका ठीक लागत बाय। चलो ठीक है बच्चा, आराम करो, सही से रहो, और जौन डॉक्टर बताए हैं उहै खाओ पियो। दाल रोटी बताए हैं माई, कहिन है कि भात ना खाए पावे, और दिन भरे मइहाँ 3-4 लीटर पानी पिए, जितने पानी पिए उतने फायदा करे। 3-4 लीटर पानी पीहैं, वही जनम मइहाँ घुन रही, दिन भरे में दुइयो गिलास पानी नाहीं पीती। कहा करी था कि अच्छे से पानी पियो, फायदा करत है, खाना से ज्यादा जरूरी पानी है, लेकिन हमार बतिया नाहीं सुनती। डॉक्टरवा कहि दिहे है तो भले मानी जाए। एक परेशानी औरो है अम्मा। का बेटवा, कौन परेशानी है? बेड रेस्ट बताए है अम्मा, कहे है खटिया पर से उठे ना पावे, उठे तो तकिया लइके, बैठे तो तकिया लइके, एक काम नाहीं करे के है। तो कौन दिक्कत है हमार बच्चा, उठाओ बैठाओ तकिया लइके। हमरे सबके जमाना मइहाँ लड़का हुअत हुअत ले काम करत रहन, कहूँ कौनो दिक्कते नाहीं रहा। अब तो जस मेहररुए चाहत ही वैसे डॉक्टरनो बताई दियत हैं, उठाओ बैठाओ तकिया लइके। अरे तो का माई हरदम हम इन्हें पकड़े बैठा रहब, ई तो तुहीं का करे परे। ए भैया, हमरे तो केउ आवे वाला है नाहीं, तो एक काम करो, अपने ससुरारी फोन कइ दियो, तोहार सलिया आइ जाए, उहे कइ पाए। हमरो जनबे करत हो, बावन काम रहत है, हरदम इनके आगे पीछे ना लागी पाइब। हम कहित है माई, केहू कहिया बुलावे ले अच्छा अपन सब मिलके पार कइ लीन जाए, आन के घर के बहिन बिटिया आनी लाओ तो और एक ठो जिम्मेदारी बाढ़ी जात है। मम्मी ठीक कहत हई, हमरे बहिनिया कहिया बुलाइ लियो, 1-2 दिन के बात नाहीं है, 5-6 महीना तक करे के है, जानियो कि नाहीं? चलो ठीक है, जस तोहरे सबके मर्जी, बाकी हमार कौनो जिम्मेदारी नाहीं है। बिहान का कौनो ऊंच नीच होए, ओकर जिम्मेदारी तोहरे सास पतोहे के है। का ऊंच नीच होए? हमार बहिन यमहा के नाहीं है, बड़ी नीक है दोनों मिला। तो ठीक है माई, सुनीतवा कहिया बुलाइ लीत है, बड़ियो है, समझदारो है। हे भैया, सुनीतवा का कइ पाए, ओकर अपने भारी दिए हैं, वही छोटकई कहिया बुलाइ लियो। अबहीं उतना यहर वहर वाली आदतियो नाहीं है। ठीक है माई, वही कहिया बुलाइ लीत है। और हे माई, यही मइहाँ दवाई है इनके, ओका टाइम टाइम से खवावा पियावा किहूँ। हे हमार बच्चा, एकर कुल के जिम्मेदारी हमें ना दियो, हम पढ़ी लिखी नाहीं है, दवाई दरमस ना खवाए पाइब, ओका अपना ध्यान देके खवाए पियाए दीन करो। चलो ठीक है भाई, हमार मेहरारू है, हमें तो ध्यान रखही परे। दुलहिन तू अल्लो, हम जाई दाल रोटी बनाए लाई, टाइम टाइम से खाना पीना, दवाई दरमस खाओ पियो, जौने हाली ठिकाई जाए। ठीक है मम्मी। और हे मम्मी, तनका एक गिलास पानी गरमाए के दे जाओ, पानी पी ली। हाँ भतार काटो, खटिया परे परे कराओ सास से सेवा, जल्दी ठिकाई जाओ, तब तोहर बताइत है। देखो पुनीता, अब आए हो तो 5-6 महीना रहे के परे, जब तक दीदी तोहार ठिकाए ना जइहैं। और तनका ध्यान से काम धाम किहूँ, हलबल हलबल ना किहूँ, अम्मा रिसही परिहैं। जीजा, हम 5-6 महीना ना रुक पाइब, हमार परीक्षा है और घरे मम्मी पापा अकेले हैं, उन्हों सबके करे के परत है। परीक्षा के बात है तो यहीं से दे दियो, हम देवाए लावा करब, लेकिन दीदी के अपने ढंग से सेवा किहूँ। चलो ठीक है जीजा, जस होए तस देखा जाए। देखा नाहीं जाए, इतना खर्चा कइके आनि के लइके आएन है, 5-6 महीना रुके के है। अच्छा ठीक है जीजा, जब तू इतना कहत है तो रुकी जाब। हले लियो दुलहिन, तनका फ्रूट लाए हैं, थोड़े खाए पी लियो, तब तक भरे हम तोहार बरवा झार बांध दी, मार लट्टियान बाय। हाँ दुलहिन, ऐसे तनका बैठी उठी रहा करो, हरदम सोई नाहीं रहे चाही। का करी मम्मी, बैठी थे तो करिहइयाँ पिराए लागत है। हाँ हमार बच्चा, जानी थे, लेकिन तनका हिम्मत करे के परत है। का भय हो जिज्जी, दुलहिन का का भय? सुनेन तबियत खराब है, भागी भागी आइत बाय। कुछू नाई हो मिंटू के अम्मा, पेटवा मइहाँ पथरी होई गए है, उहे दवाई चलत बाय दुलहिन के। कहो जिज्जी, हऊ कौन बिटिहनी बाय तोहरे घर अबहीं है आवत की देखेन है? इनहीं हमरे दुलहिन के बहिन हुए। बुरा ना मानियो जिज्जी, लेकिन तनका ध्यान दिहू, ओकर लक्षण ठीक नाई है। अबहीं है देखेन तोहरे बेटवा के कान्हे हाथ धइ के बतुआत रही, ई कुल ठीक गुण नाई हुए। अच्छा हे मिंटू के अम्मा, यहाँ से चली जाओ, यही मइहाँ तोहार खैरियत है। आज तक हमरे गदहरन के यहाँ पूरे गांव के अंदर केउ कुछ कह नाई पाए है, तू आए हुए एक एक ठोरे इल्जाम लगावे। मम्मी कह दिया इनसे चली जाए ना, बहू इटकोहवा लेके मारा मुड़वा फूट जाए। हमार मुड़वा फोरे कुछ ना होए दुलहिन, जहिया सच्चाई पता चले वही दिन तोहरे घर भरे के आँख खुले। अच्छा जा मिंटू के अम्मा, चली जाओ, नाहीं ठीक ना होए। हम तो जाबे करब जिज्जी, लेकिन तनका संभार के रहो, नाहीं बादी मइहाँ पछताए कुछ ना होए। हाँ तू जा, हमार गदहरे हुए, हम संभार लियब। देखत हउ बहिनी, भलाई के तो जमाने नाहीं रहि गए है, नीक चीज बताइत बा तो केउ ध्याने न दियत हई। जा बहिनी, अउते आवत ई कुल काव सुने के मिलत बाटे, का करी, हमहू ध्यान दिए के परे। हे बहिनी पुनीता, ए पुनीता, तनका हियाँ आवती हो। राम दे कहित है बहिनी, एक दाईं गोहराए बिटिया नाहीं सुनते, पता नाहीं कौने खोहे मइहाँ हली रहत है। का हुए मम्मी, का गोहरावत रहू? ए बहिनी, जातिउ तनका बजरिया से कुछ सर सामान खरीद लउतिउ अपने दीदी के खाए खरती। काजू, बादाम, गरी, छोहारा कुल लेहे आओ, खाए पिए जौने देहिया पोढ़ाई जाए। केकरे साथे जाई मम्मी, अकेल न जाए पाइब। वा उहे मोटुआ बैठा है, वही के साथे चली जाओ, तनका हाली आवत जायो। ठीक है मम्मी, कहित है। हे जीजा, हे मम्मी कहे ही बाजार चले, तू रोज कहत रहो कि बातचीत करे के टाइम नाहीं मिलते, आज मम्मी अपने भेजत हई। चलो फिर आज तुहें अच्छे से खवाइत पियाइत है, बढ़िया घुमाए टहराए के लाइब। हाँ जीजा, जब से हियाँ आए हैं तब से हमहू कहूँ नाहीं गएन। अच्छा ई बताओ, बजरिया मइहाँ चल के काव काव खाबू? चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल खाबे। जा सढ़ुआइन, इहो कौनो खाए वाली चीज हुए? लइ चलित है तुहें कौनो फाइव स्टार होटले मइहाँ लइ चल के लंच कराइत है, बहुत पैसा धरे हैं। अच्छा चलो जीजा, हाली हाली उठो, अम्मा यही ओरिया ताकत हई। हाँ हाँ चलो सढ़ुआइन, आज तो बढ़िया मौका मिला है। हे बहिनी, 12 बजे गई हैं, अबहीं तक देखानी नाहीं, पता नाहीं कहाँ चला गए दोनों मिला। हमें लागत है मिंटुआ के महतरिया जौन बतिया कहत रही एकदम सही है। आजकल के गेदहरन के ऊपर नजर रखे भरे के रहत है बहिनी, विश्वास करे भरे के नाहीं है ये सब। लियो मम्मी लियो, सामानवा लेहे आयन। कहो पतर पुकहिया, 4 घंटा से तू सामान खरीदत रहे हो, आए इतना देर से का करत रहे तोरे दोनों जने? अरे मम्मी, रहिया में एक्सीडेंट होइ गए रहा, वही मइहाँ फंस गवा गए हमरे सब। हाँ मम्मी, सही कहत है, हमरे सब वही मइहाँ फंस गए रहन। फंस नाहीं गए रहो बच्चा, तू यही लगते आपन बैग उठाओ, निकरो हमरे घर से, तोहार लक्षण ठीक नाहीं है, और ज्यादा तुहे ना राख पाइब। बचई, ए भैया बचई। का हुए रे अम्मा, का गोहार लगाए हो? एक काम करो बच्चा, इन्हें यही लगते मोटरसाइकिल बैठाओ, ले जाओ इनके घरे पटक के आओ, अब इन्हें और ना राखी मिले, बड़ी गुनी है। सही कहत है माई, परीक्षा हुए वाला है इनके, जाए अपने घरे परीक्षा दिए, नाहीं जो फेल फाल होइ जइहें तो बूढ़ा हमरे हमही के सुनाई दीहें। कहूँ ना जाब, हमें परीक्षा नाहीं दिए के है, इतना दिन से पढ़े लिखे हइये नाहीं हन, का परीक्षा देबे? हाँ जीजी, ऐसे दूसर परीक्षा दियत रही, का करिहें पढ़ाई वाला परीक्षा देके। कलिया हम अपने आँखी देखेन, मोटे और दोनों जने वही भिटौरे बैठ के बतुआत रहे। सोचेन जो बताए दिया, पता नाहीं विश्वास करो तो ना करो, यही नाते चुपाई मारे रहि गएन। नाहीं नाहीं बहिनी, हम इनके चाल अच्छे से समझित बा, जाए यही लगते अपने घर का जाए। काहे मम्मी, काहे भेजत है? हमहू पुनितवा एक दूसरे से प्यार करी था, बियाह करे वाला हन। प्यार करत है प्यार, राह चले के सहूर नाहीं है, चला है प्यार करे। अबे यही कुचरिया से मार मार के सारा प्यार के भूत उतार दिया दोनों जने के। का भूत उतारबू मम्मी, जो इनसे हमार बियाह ना भय तो जहर खाए के मर जाब, घर भरे फंसाए के जाब, एका जाने रहो। का भय मम्मी, का भय, का होत बा? का होए का, कहे रहन तोहरे सबसे सब मिलजुल के कइ लीन जाए, केहू कहीं आनो पठो ना, तब सास पतोह हमार बतिया सुनबे नाहीं किहू, लियो अब भोगो सब जनी। तोरे सब करावत जाबो इनसे मोटू से हमार बियाह की खाई जहर। हे जिज्जी हे, मानी जाओ दादा, नाहीं घरा भरे कहिया फंसाए दे, भतार काटी जहर से भरी है। कइ लियो बियाह, लेकिन हमार घर छोड़ के चला जायो, तोहरे सब हमरे आँखी के सामने देखाए न परत जायो। कहूँ ना जाब सासू अम्मा, यहीं रहब, देखी थे कि हमरे सबका भगावत है, हमरे सबका हिस्सा है। यह देखो जिज्जी, आए रही सौरी पार करे, अपने सौरी बैठे लागी। बुरा न मानियो जिज्जी, लेकिन तोहर किस्मतिये खराब है। हे अम्मा, अब कौनो फायदा नाहीं है यहर वहर के बात कही के है। ले चलो कौनो अंदिर मंदिर मइहाँ दोनों जने का बियाह कराए दीन जाए। जौन तोहरे सबके मन कहे करत जाओ, लेकिन इन्हें हम कब्बो अपन पतोह न मान पाइब, एका जाने रहो। अरे सासू अम्मा, एक दाईं बियाहवा होइ जाए दी, ओकरे बाद पतोह तो तू यस मनबू कि माने के नाहीं। देख लियो जिज्जी, यही नाते सब कहत है कि चाहे केहू कहीं आनी लाओ, लेकिन सढ़ुआइनी का आने भरे के नाहीं रहत है, ये अपने घर बसावे लगी। का करी बहिनी, जब हमार बेटउए नालायक निकर गए तो एका भतार काटी कहिया काव कही। देखियो बहिनी लोग, आजकल के जमाना मइहाँ केहू के ऊपर भरोसा करे भरे के नाहीं है। लाए रही सौरी पार करे, सौरी के बिसौरी हुए लाग। अब भैया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाई। आशीष यादव गेमर भैया के कमेंट आए है, अच्छा है भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राम पराग यादव भैया के कमेंट आए है, बहुत गजब भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मानसी चौहान बहिनी के कमेंट आए है, आपकी वीडियो बहुत ही अच्छी लगती है, जय श्री राम। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शांति प्रजापति बहिनी के कमेंट आए है, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है जीजी, मैं रोज देखती हूँ। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अनीता वर्मा बहिनी के कमेंट आए है, नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीना पांडे बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। सदाफल साहनी भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। मनीष एफ वर्मा भैया कमेंट किए हैं, नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। खुशबू निशा बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। अभिका सिंह बहिनी के कमेंट आए हैं, मस्त वीडियो है एंड नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। चांदमाला बहिनी के कमेंट आए हैं, वेरी नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राम शंकर त्रिपाठी भैया के कमेंट आए हैं, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रमेश कर भैया के कमेंट आए हैं, वेरी नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। के एस अवधी कार्टून के चैनल से कमेंट आए हैं, नाइस वीडियो मोटका जीजी। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। महेश कुमार भैया के आईडी से संध्या साहू बहिनी के कमेंट आए हैं, बहुत अच्छा वीडियो बड़की जीजी, आपने बहुत अच्छा सबक सिखाया छेड़ने वाले को। जय श्री राम। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी के कमेंट आए हैं, जीजी आप लोगों का वीडियो जिंदगी का हिस्सा बन गया है, देखे बिना खाना हजम नहीं होता है। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रोहित यादव भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। कविता मौर्य बहिनी के कमेंट आए हैं, जय सिया राम। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शालिनी श्रीवास्तव बहिनी के कमेंट आए हैं, जय श्री राम सीताराम, आप लोगों का अयोध्या जाने की बहुत शुभकामनाएं। आप लोगों की कॉमेडी मुझे बहुत अच्छी लगती है, यह मैं अपनी परदादी के साथ देखती हूँ। आप लोग बहुत ही अच्छा वीडियो बनाते हो। जय श्री राम। बहिनी, अपने परदादी का हमरे तरफ से प्रणाम कहियो, ऐसे वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। शिवम मौर्य भैया के कमेंट आया है, वेरी नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एमपी जबलपुर से प्रियंका पांडे बहिनी के कमेंट आया है, बहुत बहुत सुंदर वीडियो बड़की जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सत्या तिवारी बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो है जीजी लोग, कमाल करते हैं, चोरी पकड़ी गई। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए और रोज हमारे वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रोहित मिश्रा भैया के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो मोटका जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मकरंद सिंह भैया के कमेंट आया है, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। भावना वर्मा बहिनी के कमेंट आया है, जय श्री राम। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। और एक बार फिर से हमरे पूरी टीम के तरफ से आप सब भैया बहिनी लोग का बहुत बहुत धन्यवाद।